हमरे बड़कई जिज्जी समझ में यह बात नहीं अउते कि जौन है कि कौनो काम धंधा घरे में भा नहीं रहते, वही 11 बजते नहीं कि मझिली जौन यहाँ निकल लियत है, वही सड़की पर का निकल लियत। बताओ ले जिज्जी, सारा काम धाम करवाए के जाए तो फिर का होइ जाए? और फिर न जनी के के ठाई ठाड़ होए होए के बतलाती हैं बड़कई जिज्जी कि 3 बज जाती तब लौट लौट के आवत ही। नहीं का हुआँ लड़का का बियन वाला वही सड़क पे उतार दिए थे, लड़का इतने दिन से आवत जाती है, आए जा नहीं सकती, लेकिन कि जेंगर चोराए के जिज्जी घूमे जात ही, हमें यही बात पसंद नहीं है। फिर हम जब बोली तो तुमहू हमें इनका कहत हो। हाँ बच्ची, देखी तो हमहू है यह कलाकारी रोजे, लेकिन करबे का करिए, बोलबे तो खराब लागे। यही कहे हमार झार पार संताप रहत है, हमें लड़कन के झार पार संताप रहत है। अब हमें लड़का कुछ रास्ता बिरास्ता होइ जाए इतनी दूर मा घरे तक आवे मा, तो फिर के जौन है संभारे आए। यही कहे, यही के ताई हम कुछ बोलबे नहीं कही, हम कहे ना आपन जौन मन कहे तौन करे। भिनसारे यही तिना जात तब पहाड़ भे लगावत, यही तिना दोपहरे जात तब पहाड़ भे लगावत। जो अम्मा कुछ नहीं बोल रही तो हम जेठान होई के का बोली? हाँ मुला की जिज्जी आ जइहें तो आज डिसाइड होइ जाए, आज डिसाइड होइ जाए, भले कि लड़का उनके आए, बिटिया उनके आए, मुला कि एक दिन तुम छोड़े जाओ, एक दिन हम छोड़े जाब, एक दिन मंझली छोड़े जाए और घर के टहल करवाए। ये थोड़ा वा कि हाँ मैं चली जाए हुआँ बैठे जाए के हम सब घर में सारी टहल करी, बर्तन चौका आवत ही तो बासन चौका भवे रहत, आराम से खटक्का चढ़ी सोवत ही। फिर न जनी कहाँ के मेहरियन से, न जनी कहाँ के ससुरे नैहरे के रोज इनके बात खतम नहीं होते, पहाड़ भे बतलात ही। यही बात तो हमरे समझ में नहीं अउते, कौन बुराई कौन भलाई कह के बतलात ही। नमस्ते बड़ी मम्मी, नमस्ते चाची। नमस्ते नमस्ते बिटिया रानी, हमार बिटिया रानी पढ़ आई का? मंझला, तुम हमें या आज बताए दिया कि तुम घर के टहले से जेंगर चोराए के जाए के हुआँ दोपहरी से बैठा तो जाए के आवत हो दूसरी जोन के। भला बतावा ले, जब गाड़ी बिटिया रानी का उतार के चली जात है 12-1 बजे, तो 3 बजे कैसे आवत हुआँ? 3 बजे कैसे? तो हमरे यह बात समझ में नहीं आई। आज तो हम डिसाइड कइन दीत है, हाँ, एक रोज हम जाब, एक रोज बड़कई जिज्जी जइहें, एक रोज तुम जाओ। आखिर का हुआँ हमारे सबके तो जीव आए, हम सब सारी टहल करी, तुम न करे एको टहल। छोटकी, तुमहू कान खोल के सुन ले, अपने बिटिया का हम जाब तो रोजे छोड़े। हमारे जौन है मनई कहते बिटिया रानी का ले आवे जावा करा, छोड़े जावा करा, ऐसे अकेले न पठवा करा। ये इतना के भीड़ में जौन है गाँव के माहौल बहुत खराब रहत है, इतना वजन वजन बैग बस्ता हमार बिटिया लइके चली पाई? बड़ी चली है तुम, तुम्हार कौनो जरूरत नहीं हमरे बिटिया का छोड़े जाए के। हमार है गोड़ है, हमरे हाथ है, हमार बल पारू सब चलत, समझू। हम केहू के ऊपर बोझ ना करबे अपनी बिटिया का, हम खुदे छोड़ आवा करबे। देखो बड़कई जिज्जी, देखो चुड़किन में आग लाग गए। जहाँ हम सबे सोचें कि हाँ घड़ी पहाड़ का हमहू सबे 2-4 मिनट का निकल ली घर के बइबे, बिटिया रानी का स्कूल से लावे जाए के बहाने, तो देखा हमें सबका ना जाए दी है, बताए रहे हमरे सबके ऊपर इनका विश्वास नहीं है, हम सबे जैसे कुछ कह दिया बाई। चलो छोड़ा, अच्छा यह बात का यहीं समाप्त करा। जौन है कि चाहत भुखान होइहैं, जाओ खाना दिया जाए के मंझिला, और छोटकी से मुँह न लड़ावा, कौनो बात नहीं। ये तनी के चिड़चिड़ी है, ज्यादा जल्दी गुस्साए जात है। हे बड़कई जिज्जी, हे बड़कई जिज्जी, आज एक ठैया बड़ी बढ़िया गुड न्यूज लइके आई है, कहत हुआ तो सुनाई। काहे ना सुनौबे मंझली, काहे ना सुनौबे? जब गुड न्यूज आए तो सुनाओ जल्दी, इतनी बिया से आई ठाड़िया से लड़त झगड़त है। पहले तुमका तो गुड न्यूजे सुनावे का रही, शायद गुड न्यूजे सुन के हमार सबके मूड ठीक होइ जाते, छोटकी के मूड ठीक होइ जाते। काहे ताई तुमका इतना सुनौते? अरे जिज्जी, कौन गुड न्यूज सुनइहैं? केहू के घरे घरे के बुराई भलाई कई के आवत होइहैं, वही का बहिन बतइहैं, और कौन गुड न्यूज सुनइहैं? अरे पहले छोटकी सुन ले, सुन ले तो फिर बताओ के के घर के हम बुराई करित है, के के घर के भलाई करित है। हे बड़कई जिज्जी, गाँव के जितने मनई हैं, जितने मेहररुए हैं, सब कांवड़ यात्रा निकारत हैं, सब कांवड़ लइके निकरी हैं। बड़कई जिज्जी, हमार मन रहा, हमहू तीनों मिला के सासू अम्मा कह देती तो चला जाते, कबो जावा नहीं जाते, अब की पहिल पहिलौजी चला जाते, इतना बढ़िया महीना चलत है सावन के, महादेव के, चला जाते जिज्जी। ए बच्ची, या तो तुम बड़ी भल बात कहियो। सही जो गाँव के मेहररुए जाती हैं, तो या तो मौका है हमहू सबका जाए के। लेकिन कि का जानी सासू अम्मा जाए दिए कि ना जाए दिए। हे बड़कई जिज्जी, चल तो नहीं सासू अम्मा का मनाए लिया, चला चलीन जाए। अबे कबो गए नहीं है, हमहू देख लेबे। अबे हम तो कभी भी नहीं गए ही, आज पहले चक्कर तो मंझली के मुँहे सुनिन हम। ऐसे तो सुने ही सब कांवड़ यात्रा निकारत ही, लेकिन कि अब देखे वखे है नहीं जिज्जी। अरे बच्ची, हमहिन कहाँ कब गए ही, महू ऐसे सुने नहीं ही और कबो गए थोड़ा वही। लेकिन कि हे बच्ची हरी, सासू अम्मा का मनाउब तो बहुत कठिन है, मनिहैं है ना, यही तीना हमका तीनों मिला का पठवे का देखत हो। घरे से तो कहूँ आवे जाए देती नहीं, कबो रिश्तेदारी कह दी तो कहूँ आवे जाए का तो भला कांवड़ यात्रा निकाले दीहैं। हे बड़कई जिज्जी, लेकिन यह बुढ़च्ची का अब की बार माने का परी। अब की बार हम पूर मन बनाए ले हन कि हम अब की कांवड़ लइके जाबे, तो अब हम जौन है हट नहीं सकित पीछे, अब हम जरूर कइ के जाब, समझियो कि नहीं समझियो? तुमका सब जनी का चले के होए तो चलो, ना चले के होए तो बैठियो घर मा। हे मंझली, हे मंझली, चाहे केहू जाए चाहे ना जाए, हम तुम्हरे साथे चलबे। हम तुम्हरे साथे चले के ताई रेडी यही। अबे तक हम खाली ऐसे टीविन उबिन में देखे यही, अबे हम सच में देखे नहीं यही कांवड़ यात्रा। हम देखब जरूर कहिए, हमार बहुत मन कहत है। अब की मौका मिला है तबो न जाए तो बेकार है आए। अरे बच्ची हरी, हमारो तो जाए के मन कहत, का हुआ हमारे नहीं कहते, हमहू तो चले के लिए तैयार ही नहीं। बस एक चक्कर सासू अम्मा से परमिशन ले लीन जाए तो ज्यादा कह के भले रहे, नहीं यही कहिहैं तीन तीन मिला, हमसे न पूछी न जांची, जहाँ का मन कहत चल दे थी। चला चली पूछ लीन जाए, कौनो दिक्कत हरज नहीं है। हे बड़कई जीजी, जा तो तुमहीं न पूछ ले तू, नहीं वह बुढ़च्ची हमें सबका देखे तुरंते मिनहा कई दे, और तुमहीं जो जाबू तो फिर अपन सहूलियत से पूछ लियो। ठीक है बच्ची हरी, अब तुम सब केहू हमहिन का पठायू, हमहिन मिली तुमका सब जनी का। प्लीज बड़कई जीजी, प्लीज। एक दिना भोले भंडारी बन के ब्रज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना मना के हारी, माने ना त्रिपुरारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। बनवारी के माई बड़े आराम से बैठी, हमें लागत सब काम धंधा होइगा, धान कोदो लाग गा है। हाँ बच्ची, धान वान तो लागिन गा है। अब कौन काम धंधा, अब जब खरपतवार जामे तो दवाई छिड़कवाए दीन जाए, नहीं तीन तीन मिला है निराए गई हैं। अब कौन काम है, वो बनउब खाब है बस। तुम कहाँ जात रही हुआई? कुछ नहीं बनवारी के माई, वही हमार पतोहवे तैयार यहाँ सब कांवर लइके जाए के ताई। उन्हीं के ताई हम कहीं सब अपन व्यवस्था कई दी, रास्ता बिरास्ता कौनो चीज की कमी महसूस ना हुए, वही के ताई सब व्यवस्था में लाग गई। तुम्हार पतोहिए नहीं जाती हैं का कांवर वावर लइके? कांवर लइके जाती हैं तुम्हार पतोहिए? हे दैया रे दैया, हम तो जनबे नहीं भइन बच्ची, कौन कौन यही गाँव के जाती हैं? हे बनवारी के माई, अब तुम्हरे घर का छोड़ के पूरे गाँव के सबे जात हैं, सबे मनइन जात हैं, बेटौने जौन हैं, और सबे पतोहवे जौन आई हैं, जाती हैं। बढ़िया सब जौन है, वही दिना कपड़ा पहिन के कौन रंग हुआ थे वैसे नु रहेरन के, सब बढ़िया तैयार होई के फिटिंग फिटिंग बढ़िया जाती हैं, जौन है कांवर उठाए। तुमका कुछ पता ही नहीं है, हमें लागत है। वाह बच्ची वाह, सब केहू जाए रहे हैं, हमका तिनका भर भनका न लाग, नहीं हमहू अपने पतोहियन का तैयार न कई दीत। सासू अम्मा हमें तो लागत गुस्सा में नहीं है इतने समय। लाओ पूछ ताछ करी, देखा का कहत, एक तो डरे लागत कुछ पूछे जांचे मावे जाए का। का है पतोहिया, आय? काहे के ताई तुम्हार मुँह बना है? हे सासू अम्मा, एक बात पूछे के रही, मिनहा न करत हुआ तो बहुत हमरे कह के डर लागत है, पूछे की हिम्मत तुमसे नहीं पारत है। अरे पूछ, पूछ, का हुआ, हमहू तो सुनी नीक भल कौन बात आए। हे सासू अम्मा, सुनी थे कि गाँव के अपन जितनी मेहररुआ यहाँ सब जात यहाँ कांवर लइके, हमारो मन रहा जाए के, कहत हुआ तो हमहू छोटकी, मझली, बड़की तीनों मिला चली जाई। हे दैया, से खुशी के बात कौन है और भले है, अपन भगवान भोलेनाथ के दर्शन करे जाए में कौन मिनहा करे वाली बात यह है आए? न पूछे ताछे कौनो जरूरते नहीं ना, लेकिन कि पूछ लू कौनो बात नहीं है। सब तो जौन है तुम्हारे सब जनी का पूछे जांचे के जरूरत तो हबे है। कहूँ आवा जात भाई पूछे जांचे का चाहबे करी, लेकिन ये कहूँ आवे जाए का दर्शने वार्शने पूछे उछे के जरूरत नहीं है। अपन तीनों मिला के मन विचार है तो चली जा। सुनी थे हमहू के सब गाँव के जाए रही, हमका तो बहिन पता लाग गया है, बच्ची बताई तो फिर आई तो। और जौन है वही हम कहे लागिन, देखा सब केहू जाए रही हैं, हमरे पतोहियन के एको खबर नहीं दी, नहीं हमारो पतोहिया ना जाती, लेकिन हमें लागत है तुमहू कहूँ से सूचना मिलिन गए कई। हाँ रे बड़की, हमारो पतोहिया सब तैयार हैं, यही के तो हम बताए तुम्हारे जौन है माई से आई रही नहीं, हम कहीं जाई देखी कह दी जाए कि अपने जाए को तो तैयार हो जाए। हे सासू अम्मा, फिर जाई तैयार हुई, छोटकी मंझली कह दी। और का भाई, और का, जो जाए कहा तो अपन जात जा, तैयार हुआ तो जा, नहीं का हुआ गाँव के सब निखर जइहें तो फिर जाबू। भाई देखा, हमार पतोहिया तो निखरे वाली हैं, अब तुम सबके उनके साथन का ना पहुँच पाउबू, अब तुम सबके पाछे पाछे जाए फिर। वैसे ही बड़कई काकी, अबे हमारे लोगन का तो कांवड़ वावड़ सजावे का है, सब कुछ बनवे का है अबे ठीक से, अच्छे ढंग से, नीक नीक बढ़िया सजावे का है। और जाए दिया उनका सब जनी का काम हुआ, हमें सबका रास्ता नहीं दिखावे का है, महादेव खुदे रास्ता दिखाई है कि नहीं सासू अम्मा? हाँ रे पतोहिया, यह बात तो एकदम ठीक कहे, महादेव रास्ता तो खुदे दिखाई है, महादेव सबके साथे रहत ही हमेशा खुदे। चलो फिर हे सासू अम्मा, या गुड न्यूज हमें जाए के छोटकी मंझली के दे दी। दोनों बहुत डेरात रही, उनके दोनों की हिम्मत नहीं पड़ी तुमसे पूछे आवे की। हमहिन त पठाई, हमहू डेराते डेराते पूछी, लेकिन कि यनही जानत रहिन अम्मा बहुते खुश होइ जइहें, सुनिहें जाए का तब। चलो बनवारी के माई, जब तुम्हारो पतोहिया चली जइहें, हमारो पतोहिया चली जइहें, तो दू मिले अकेले न होइ जाबै। बड़की, ओ बड़की, अरे अब जो जाए का है तो सब केहू आपन निखरत जा जल्दी जल्दी तैयार होइके कि बियर करत जात या, सब गाँव वाली चला गई। हे सासू अम्मा, आई थे बस 5 मिनट में, 5 मिनट में तैयार होइ गए हिन। हे सासू अम्मा, देखा ये जौन सजाए हिन लोटा, बढ़िया सजा है। हाँ पतोहिया, हाँ, ये तो बड़ा बढ़िया सजाए है से। देखी त है सूपनखा के पतोहिया लइके जात यहाँ, ऐसे न लोटा, ऐसे न रंगे पोते नहीं है, तो बढ़िया सजाए है से, बड़ा बढ़िया सजा है। चला, बड़े मन ध्यान से भाई तीनों मिला सजाए है। चला ठीक है, अपन सब काहू व्यवस्था कर लिया, निखरत जाए अब। बस सासू अम्मा, सब काहू व्यवस्था होइ गया है। छोटकी मंझली धोती पहिनत है, पहिन लिए बस। अच्छा, थक जात जाओ तो सुहता लियत जाओ, ठीक है। ए सासू अम्मा, भोले बाबा कृपा रहे, ज्यादा थकाई न लागे। हाँ, थकाई तो बच्ची न लागे, भोले बाबा कृपा तो रहबे करे, लेकिन कि मान लिया जो थक जात जाई तो अपन जहाँ वही दिना के जगह ही देखो, वही ठैया रुक के थोड़ बेर आराम कर लियत जायू। ठीक है सासू अम्मा, तुम परेशान न हो, तुम आराम से खाए बनाओ बस। और चाहत का दुइ ठैया रोटी सेक के दइ दिहो, खाए पी ली हैं, स्कूल चली गई हैं। ठीक है, ठीक है, तुम वहाँ के सबके चिंता ना करा, तुम सबके वो अपने यात्रा पे ध्यान दिया। छोटकी मंझली, जल्दी जल्दी गोड़ बढ़ाए रहो, जल्दी जल्दी आए रहो बच्ची। का करी बड़कई जीजी, गोड़ मार पिराला, या छोटकी तो और नहीं चले पावत, अबे बड़े पाछे है, कही तह गोड़ बढ़ाए रहो तो ओके गोड़े नहीं चलत है। अरे बच्ची, अरे अबे तो बड़ी दूरी है। का करी बड़कई जीजी, मार थक गई ना, अबे कितनी दूरी है बड़कई जीजी। चला रहा मने मन भगवान के भोलेनाथ के नाम लेते लेते, हर हर महादेव, हर हर महादेव। ए बड़कई जीजी, जब भोलेनाथ की यात्रा पे निखरी है तो भोलेनाथ के अच्छी भजन गाय दे तू। हरिद्वार जाऊंगी सखी मैं, हरिद्वार जाऊंगी, वहाँ है बैठे भोलेनाथ सखी मैं कांवड़ लाऊंगी। हरिद्वार जाऊंगी सखी मैं, हरिद्वार जाऊंगी, वहाँ है बैठे भोलेनाथ सखी मैं कांवड़ लाऊंगी। आया है, आया है सावन मास सखी मैं कांवड़ लाऊंगी। आया है सावन मास सखी मैं कांवड़ लाऊंगी। आया है सावन मास सखी मैं कांवड़ लाऊंगी। शिव जी की जटा से निकली गंगा पृथ्वी पर है आई। 60,000 सदर पुत्रों की मुक्ति करवाई। जन्म जन्म का किया कल्याण, जन्म जन्म का किया कल्याण, सखी मैं महिमा गाऊंगी। वहाँ है बैठे भोलेनाथ, सखी मैं कांवड़ लाऊंगी। हरिद्वार जाऊंगी सखी मैं, हरिद्वार जाऊंगी। वहाँ है बैठे भोलेनाथ, सखी मैं कांवड़ लाऊंगी। पतित पावनी माँ गंगा मन निर्मल करती है। सब ऋषि मुनियों की तपती वो पावन करती है। गंगा के जल से, गंगा के जल से भोले के मैं चरण धुलवाऊंगी। आया है सावन मास सखी मैं कांवड़ लाऊंगी। हरिद्वार जाऊंगी सखी मैं, हरिद्वार जाऊंगी। वहाँ है बैठे भोलेनाथ सखी मैं कांवड़ लाऊंगी। हरिद्वार हरि के पौड़ी से गंगा जल लाऊं, विष्णु जी के पद चरणों के दर्शन मैं पाऊं। विष्णु जी के पद चरणों के दर्शन मैं पाऊं। कर मुख से शिव का जाप सखी मैं गंगा नहाऊंगी। आया है सावन मास सखी मैं कांवड़ लाऊंगी। हरिद्वार जाऊंगी सखी मैं, हरिद्वार। बड़कई जिज्जी हम गाए रहिन ही। यक्कै कड़ी बड़कई जिज्जी आवत है, लेकिन गाए दी, भोले बाबा के दर्शने का जाइत है। घर से होके तैयार चले, हरिद्वार चले, भोले तेरी कांवड़ उठाई पहली बार चले। घर से होके तैयार चले, हरिद्वार चले, भोले तेरी कांवड़ उठाई पहली बार चले। देवों के देव महादेव महाकाल, भोले तेरी कांवड़ उठाई पहली बार। देवों के देव महादेव महाकाल, भोले तेरी कांवड़ उठाई पहली बार। हरि के पौड़ी से गंगा जल भर लिया, भोले की माया है अपरंपार, भोले तेरी कांवड़ उठाई पहली बार। घर से चले होके तैयार, चले हरिद्वार, भोले तेरी कांवड़ उठाई पहली बार। बोलो हर हर महादेव की जय हो। हे बड़कई जिज्जी, सहिन सहिन जौन है कि ढेर रास्ता कट गए, कुछ जनान नहीं। भोलेनाथ के इतना भजन करत चला जाए, कुछ ना जनाई। और का बच्ची, भोले बाबा की कृपा तो बहुत बड़ी हबै, या तुमका सब जनी का कहत नहीं, यही कुछ ना जनाए, सब जनी आराम से पहुँच चलबू। और का बड़कई जीजी, खाली भोले बाबा के नाम लेत चला जाए। तो फिर हे बहिनी जीजी हरू, भाई हम लोग तो भोलेनाथ के कांवड़ यात्रा पे निखरी हन, आप लोग गई कि नहीं गई? बहिनी हरू, अबे हमहू कबो नहीं गए हैं। अबकी सब गाँव के लोग जात रहे हैं, हमारो सबके मन विचार बना भोलेनाथ के दर्शन करे के ताई। अब बहिनी हरू निखरी अहिन। सावन में तो बहिनी हरू जाए में अच्छा ही लागत है। हाँ तो बहिनी हरू, भाई भजन कीर्तन करत चलित है भोलेनाथ के। चली कहूँ जगह देख के थोड़ी बेर सुता ली, छोटकी मंझली हमार थक गया है। बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, सब लोगन का सावन के हार्दिक बधाई। सब लोगन के ऊपर बहिनी हरू भगवान भोलेनाथ अपन कृपा बनाए रखें। बोलो हर हर महादेव, हर हर महादेव।